अरे खाओ मुनीराम भैया, खाओ, खाओ, खाते हो काहे ना? अरे अब्बे तो खइबे करबे जब बैठा बानी। अरे नहीं बुढ़ऊ, खाओ, खाए लो, खाए। आ तोरे खातिर तो हमरे बुढ़ऊ मंगाइन है स्पेशल कई मेर के मिठाई कि मुनीराम भैया हमरे बचपन के दोस्त आवे वाले हैं। अरे हम कही थे बुढ़ाई गया तुहरे लोगन, लेकिन तुहरे सबन के दोस्ती छूटा ना। अरे भैया बहिनी लोगन, बहुत अबहिन आजकल के जमाने में भले जमाना दूसर आई गवा, लेकिन अबहिन भी आज भी जेकर दोस्ती बचपन के बाय ना, ओकर दोस्ती जौन है अबहिन तक जिंदा बाय। हाँ भैया, खाए पी के आपन जाया। अरे नाही नाही, हम खाए पी के आए हैं। हम सोचन का हो, खाए पी के चली, का करे अपने भौजाई खर्चा कराई, इतना परेशान करी उन्हें बुढ़ापा में। अरे नाही भैया, कौन परेशानी, हम खाबो अब बनाए रहन कि हम बनाए हैं जब सुनन कि मुनीराम भैया आवत हैं। अरे खाए ला भैया, खाए ला, हाँ। अच्छा ठीक बा भौजी, जब तू इतना चिरौरी करत हऊ तो लावा एक आध दुई पीस मिठाई खाई ले। और हाँ भैया बहिनी लोगन, आप सबन से बहुत ज्यादा रिक्वेस्ट है कि आप सबन जौन है निशा कार्टून चैनल का अपने प्यारे प्यारे हाथ से सब्सक्राइब कर दें और प्यारे प्यारे मन में जौन होए अपने दिमाग में, जितना आप सबन का वीडियो पसंद आए होए अपने प्यारे प्यारे हाथ से हमें बताए दें कमेंट करके कि हमार वीडियो कैसन लाग। आप सबसे बहुत बहुत ज्यादा रिक्वेस्ट है कि हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर करें। हमरे चैनल का नाम है निशा कार्टून चैनल। आप सबका बहुत आभार रही हमरे ऊपर भैया बहिनी लोगन, अगर आप सबन हमें सपोर्ट करिए, हमरे चैनल का सब्सक्राइब करिए। कहो रामलाल भैया, तू उनसे कहे रहे कि जब बजरिया जाया तो जौन हमहू बोलाए लिया गया, तू अकेले अकेले बाजार का आया। अरे मुनीराम भैया, का बताई, जब बजारे पहुँचेन तो पता चला झोरवा लाए है, तो फिर लौटे पड़ा बाजारी में से। ओहो मुनीराम भैया, हम तो सुने थे कि तोहर नइकी पतोहिया कुलिन का बहुत परेशान करत हिन, बहुत ज्यादा बेकार मिल गए हैं। अरे भौजाई, का बताई तुसे, इतना परेशान कइ दिहिन बनवरिया हमार नइकी कि जौन है घर छोड़े के नौबत आ जाए तो कुल घर छोड़ छोड़ भाग जइहे। का करी, कुल बहुत कुछ कहे लायक ना है भौजाई। अरे न रोवा हमार मुनीराम, न रोवा, न रोवा हमार यार भैया। जब तुहरे नसीब में लिख दिहिन भगवान इतना दुख परेशानी, तो तुम्हें झेलहिन के पड़ी। न रोआ, न रोआ ये मुनीराम, तुम्हें देख के हमरे आंसू निकलत बाय। अब हम रोए रोए मर जाबे ये भैया, न रोआ। ये झिनकू बप्पा, जानत है, सुनत है, रोवत भले है, लेकिन जौन है, अस्तिंग पोछे ना, जब रोवत है तब तुहरे नेटा निकले लागत, हम धोई वोई ना बताई दिया है। ये हमार दोस्त रोवत बा, हमरे देख ना जात बा, और तुम्हें कपड़वे धोवे पड़वे रहे, तो धोई लेब, हम धोई लेब, तू ना धोई हमार। अच्छा, धोई लेबा, धोई लेबा, तब ठीक बा, तब रोवा, तू मने मिल के खूब रोवा, रोए ले जा, आज गले मिल के खूब। अरे हम का बताई भैया, लागत बा हम मर जाब, लेकिन हमरे घर के झगड़ा ना सलटी। हम मर जाब, हमरे मरे के बाद ना सलटी, ऐसे रह जइहें हमरे लड़के। न रोआ ये भैया, न रोआ, न रोआ मुनीराम। दादा, ये दादा, कहाँ बाट्या? मैं ज्यादा मना कहत के मारी पटक पटक। बड़के पापा हमरे मम्मी के मारिन पटक पटक, तू कहाँ लुकान बाट्या? अच्छा दादा, तो हमार बड़के पापा हमारा था हमरे बड़की मम्मी का, और तू जौन है यहाँ बैठ के 50 मेर का मिठाई खा गया, मेर मेर का मिठाई खा गया, रिकी रिकी मुकर। अगर हमरे बड़की अम्मा कुछ होई के जान लइहे, घर में बहुत बुराई हो जाई, हम केहू के छोड़ब ना, केहू के छोड़ब ना, घर में तांडव होई, तांडव। एका बताई दिया था। अरे बाप रे बाप, फिर मारत है बनवरिया, नइकी तो चली गई ना घरा से। ये दादा जानत है, तोहर घर में बात ना, तोहर घर में कौनो इज्जत बाय ना, तोहर बात गोड़ा पार। बनवारी दादा फिर से जौन लइके चला आए, लइके चला आए, नइकी का फिर लइके चला आए। बड़के पापा जौन फिर मारत है हमरे बड़की अम्मा के, चला जल्दी घरा, जल्दी चला। बेचारी मोटकी राम जाने कौने चीज से बनी बा, कौने माटी को ओका बनाए हिन भगवान कि जौन है इतना हमार खात, लेकिन चूना करता मोटकी बेचारी, बुढ़ियो मारिस, नंदियो मारिस, अब देखा दादा, दादा मरत मारत बा। जा, जा, देखा तनी बचाए ला, ए मुनीराम भैया, तनी बचाए ला। अरे तू कौने माटी के बना बाट्या मुनीराम, जाए के जौन बनवारी के मारा अपने बनवारी के, तबे तोहार घर सुलटी, नाहीं तो ना सुलटी। ठीक है रामलाल, तब बाद में आई थे, जाई पहिले घरा देखी। हाँ भैया, जाओ, जाओ। हमें ना ताका, ताका टुकुर टुकुर, जा हमरे बड़की अम्मा के बचाओ, नहीं हमसे बुरा केहू होई ना। का बताई भैया बहिनी लोग को, लेने हो लोग के लीला अपरंपार बाटे। ललका जीजी, टमाटर भूजत बाटे का? हाँ बहिनी, रखना है। का करी बहिनी, बहुत दिन होइ गया रहा टमाटर के चटनी ना खाए रहे, इस तन्ने भूजत बाटी भूजत। आज इनका छीले के इनका खलरा लेब निकाल, ऐसा तनी सस्तान बना तो कहीं ला चटनी बनाई के खाई दे। हम्मे तो लागत बा ना जीजी कि तू बदला लियत बाटी टमाटरवा से। लेकिन ये तो का चाहे जौन लागे, इतना दिन से खाए ना है तो का खाए खाए तारब जरूर है, चाहे काट के, चाहे भूज के, चाहे पीस के। जिज्जी, ये जिज्जी, कहाँ जात बाटू हमन का छोड़ के? नहीं जिज्जी, नहीं, ना जा, हमरन का छोड़ के ना जा, ऐसा अनर्थ ना करा, ऐसा अनर्थ ना करा हमारे जिज्जी। ये ललका दखिनहा, यही घर में रोज रह रह के के आपन मूड़ आँख फोरवाई, के फोरवाई आपन कुल पूरी शरीर खुनवाई? देखत हऊ कैसे कुल हमार पूरी शरीर एकदम पंचा पंचा, एकदम कैसे भय बा खून खच्चड़। हम न रह पाइब अब ये ललका दखिनहा। अब जाइत बाटे, अब ना सह पाइब, अब ना सह पाइब। यही मारे आए हैं ललका दखिनहा तोहरे दोनों जनी के लगे कि हमरे कलुआ का, सलोनिया का, हमरे झिनकुआ का, सबका देखिया, कुल मिलक देखिया ये ललका दखिनहा। ये दुनिया हमार केहू ना बा ये ललका दखिनहा। तोहरे दोनों जनी हमें जानत मानत रहा, यही लिए हम दोनों जनी के चेतावे आए हैं, हमरे लड़कवन का देखत जाया। अरे नाही जिज्जी, ना जा, ना जा जिज्जी, तू हमरन का छोड़ के ना जाइए हमारे जिज्जी। ये जिज्जी, भले तुम्हें बनवारी ना मोहातिन, भले तुम्हें बूढ़ा ना मनतिन, लेकिन तुम्हें माने जाने वाले, मोहाए वाले बहुत बाटिन। हमन का का होई हमारे जिज्जी? तुम्हें बहुत बाटिन मोहाए वाले ये हमारे जिज्जी। हाँ जिज्जी, हाँ दखिनाही सही कहत बा, ऐसन कदम ना उठावा जिज्जी कि तोहरो घाटा हुए, हमरो घाटा हुए, ये हमारे जिज्जी। हाँ? और हाँ ललका दखिनाही, हमरे बाबूजी के ख्याल रख्या, हमरे कलुआ सलोनिया का डांट डपट के चाहे जैसे एकदम अच्छे से रख्या, ख्याल रख्या उन्हों के। ये मोटकी पतोहिया, कहित है, हमारी एक बात मान ले, ना जा घरा छोड़ के, ये मोटकी पतोहिया, ना जा। हे बुढ़ऊ, एक ठे बात कही तुमसे, जब मोटकी अपने मर्जी से आल बा घरा छोड़ के, तो का जाए दो, जाए। हाँ? का कहिउ का बब्बा, ये जउन है, एक घूंचा मारब तोहर बत्तीसी टूट के गिर जाई भुइँ में, हाँ नहीं तो। मारा बाबा, मारा, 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 यही बुढ़े चलते कुल हुआ था, यही बुढ़े चलते हमरे बड़की अम्मा कुल हुआ था, हमरे माई का कुल हुआ था। ये बड़की अम्मा, सुन ला कनवा खोल के, अगर तू जइबू तोहरे पीछे पीछे कल्लू अइहैं, कल्लू तोहरे बिना ना रह पइहैं। अरे, अरे दखिनहिया ललकी, काहे ना मोटकी का समझउत्या कि घरा छोड़ के ना जाई, जाई घरा छोड़ के तो हमार घरा बिलाए जाई, बिलाए। ये कलुआ, रोक अपने बड़की अम्मा का, रोक। हे बाबूजी, अब हम्मै ना रोका, हम जाइत बाटे, अब हम यह ना रहबै। ये बाबूजी, अपन ख्याल रख्या तू। हे मोटकी, जा, जा, तोका केहू ना रोकत बाटे, केहू ना। हम कहत हई, जा, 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 कउनो दिक्कत ना बा, तोर मन कहत बा तो जा, चली जा। ये बुढ़ंचवा है, तू बनवरिया नईकी वाली करे, नईकी वाली करबू तू, अब्बे मारब एक घूंचा, तू मरी मुराए जइबू, ना जाए, ए मोटका, ए मोटका पतोहिया, ना जा तू, ए बच्चा। ए, रुक जा, रुक जा, तू जा ना, तू जा ना, आज हम नईकियो के देख लेबे, बनवरियो के देख लेबे, बुढ़ियो के देख लेबे, सबका देख लेबे। नहीं बाबूजी, अब हम जाइत बाटे, जाइत बा, हम ठान लिहे, अब हम रुकब नहीं हमारे बाबूजी। के निकारिस तोका घर से, के निकारिस? बताओ तो बताओ, आज हम ओका देख लेब। का बा बनवरिया के बाबू, का बा? काहे तू ऐसे ताकत है हम्मे, ऐसे काहे घूर के ताकत है? हम पूछ ले, पूछ ले मोटकी से, हम ना निकारे ना घर में से, हम मोटकी का ना निकारे ना, तोहार कसम बनवरिया के बापा, तोहार कसम, हम ना निकाले ना मोटकी का, पूछ ले चाहे, काहे ऐसे घूर के ताकत है, हमरे डर लागत है। ज्यादा हमसे बहानाबाजी ना करा, जैसे तू हमार घर तोड़े है वैसे हम तुहों के तोड़ डारब ये बुढ़ंचो। हाँ?